देखा, तू बहुत गलत करत हो रानी। देखा, कहे ही तोहने अतिथि देव भव, जवन भी मेहमान आवे, अच्छे सेवा सत्कार करे, जौने अपने नून रोटी रहे, पूछ ले, उन्हें खाना दे दे, खाए ले, हो कि नहीं? तू बल्टी में पानी लेके चली आवत हो, हम कहे अच्छे से ट्रे में पानी उनी लेके आवे, तब बड़ा रहे, गोड़ ओड़ धई ले उनकर। हम तो खूब कोशिश करत ही कि हम ठीक से रही। कितना कोशिश करत हो। बिगड़ाए देत हम। हाँ, तो अच्छे से रहा कर। वही दिन केतली में चाय लियाऊ, चाहिए ही नाहीं, कहत हऊ कि जरते केतली लियाए रहे खाली। तो मुँह बाए होतन, छान दे होइत मुँह में, अब बर्तन जूठ हो जाए, के माजे? इहे कुल कहत है, बर्तने में अच्छे से गिलासे में कपे में लेके आवे। तब तोहईं मजबा। हाँ, अब आज चचा आवे वाला हन। उहे जवन आए रहन? हाँ, एक नाते तोहे समझावत ही, ठीक से रहू। फिर आज उनकर पूजा कइके अगरबत्ती पेट में। नाही, अगरबत्ती पेट में ना खुसै के बा। अतिथि देवो भव के मतलब खाली सेवा सत्कार अच्छे से करे, अगरबत्ती जिन धरावा। सेवा, माला फूल चढ़ाई? चुप रहे, माला फूल चढ़ाई, कुछ नहीं करे के बा। खाली अच्छे से उनकर गोड़ ओड़ धइ लू और मतलब जौन भी खाना पीना रहे पूछ लू, लिया जे जे आए सब गोड़ धइ लेम ना। हाँ, हाँ, ठीक बा। ये फोन आवता। हेलो, हाँ, हाँ। कह देतन दुइये जने आवई। हाँ विवेक। खनवा ना आए ने। अरे यार, मेहररुआ हमार हौ। खनवा चूक गब कहत है। रुक जा, तू सुनत है। नाही, खाना ना खाबा, ठीक बाटे, ठीक बाटे, इहे कहत हइन कि खनवा ना आए बाटे। आवा, आवा। हाँ, ठीक बा। हाँ, दुइये जने आया भाई। ठीक है, आवा। आवत है। तू अच्छे से रहू ना? हाँ। यही देखत, कइयो दिन से फोन सोन गंदा होइ गए बाटे। थोड़ के साफ होइ जाते त अच्छा रहा। चलो, जाबे, देख लेबे। साफ कइ देई ना। कैसे साफ करबू? ऐसे, ऐसे कइ के, ऐसे धरे का धो। अरे बाप रे बप्पा रे, मारू नाश कइ दू। तोहे केतना समझाई, हम तो पगला जाबे। पोछ दे दे। का पोछ देबू तू? अरे, अरे, अरे। भैया, भैया। ओ हे राजा। का? गोड़वा धइ के लोकाई दी। लोकावा जिन, गोड़ धरे कहे रहे। पालग बाबू, पालग। खूब रहा, खूब रहा भैया। पालग, पालग, बेटवा पालग। अरे मोरे माई, अरे का करे हैं पता ना। हमार कहे के मतलब ई रहा, हम सोची भैया ना कि दुइये जने अइबे फोनवा बतिया। अरे लड़की मुड़वा तोपे रही ना। हाँ, मुड़ तोपे रहा। लजात है हम। हाँ, लजात। का हुआ, का हाल बा? ठीक बा भाई, हम कही तू दुइये जने अइबे, तो ये बच्ची हुआ, ये सोचिन कि सबके गोड़वा धइले, हम कही जे जे आवे सब धइलू, तो हम कही तोहरे दुनो जने भैया, पानी पी ले। हाँ, अरे बाप रे बाप। पिए थे। तू न इतना कुल बाबा। का होबा, पी ले का ना? हाँ, पिए थे ना, रुक जा। अरे पी ले। बाप रे। हे रानी, तू कुछ जिन करे, बैठी रह चुप मार के। अरे यार, आदर्श का यार, का करवावत है? कुछ नाई भैया, गलती होइ गई। इन्हें इतना समझाई तो भैया, रहाई दे। अरे हम पियब। अच्छा, पी तू सबे ना पीबा, जाई। हाँ, पी ले। अरे यार, ऐसे अगले दो की यार है, तब वो है। भैया, बहुत समझाए भैया, अब सही होइ गई बस। को यार आदर्श। का भैया? यह हाल यार, पिछले बार रहा, फिर वह हाल। भैया, बहुत समझाए भाई, तोहरे सब कावज पहले भैया मोबाइलियो धोइ दीन, लेकिन नगद कहिन हो, बहुत ठीक हइन, धोइ वोइ देथिन अच्छे से, कौनो चीज का मैं कपड़ा उपड़ा धोइ ना, तुरंत धोइ देथिन। मोबाइलो धोइ देथिन पनिया से। कहो भैया। हाँ। बुरा जिन माना, कहि देई बतिया, एके हमरे मन में बा, कहि देई। राजा, तोहे बुरा न लागे। नहीं, नहीं, कहि दे। तोहरे ढील पर अब का हमरे काटत कुल? अरे मोरी माई, ढील उनके परा, तोहरे कैसे काटता? मान ला हमरे परा हो, तोहे काट ले। अरे बाप रे बाप। ए, हमें लागत ना उड़ के चला आई का, काटत बड़ा जोर से। अच्छा, माने ढिलिया उनकर तोहरे मुड़ गई। तब हो। ए, आदत घोर बेइज्जती करत है यार, कहीं हे, जाए दे, अच्छा, हम चलत है, इन्हीं से चाय नाश्ता में पानी लेके आओ। हाँ। खाए वो ले जा, आज हम पूड़ी बखीर बनाई तोहई सब बिना। जा। बहुत मस्त। नहीं, ले जावे दे। तहार सबे के स्वागत कई दे। अरे बाप रे, अरे बप्पा, बस कर, बस कर, बस कर, बस कर। तोहई केतना समझाई देब ना, तू वैसे ही गोबरे गोबरे रह जाबू। अरे नाही हो, ऐसे गोबरे रह जाबू तू। जा लइके आवा। अरे पहले भगवान बैठत हैं तो उनकर ऐसे हाथ गोड़ धोए दे, कोरोना कोरोनी होए भाग जाए, छू मंतर। लइके आई? हाँ, जा। रहा जा, जा, हमसे खाए है, जानू, बैठा, बैठा। खाए भी बहुत मेहनत लगा रहा है, अरे। हाँ, जा, जा, पहन ले, जा। पीसत, पीसत हाथ झुराए, खा लेबे। जा, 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 जा। जल्दी से लेके आई। हाँ, हाँ। जब तू आराम से लेके आऊ, धीरे धीरे लेके आऊ। कहत ही तू जिन खाया। पहले लाइक त आवा। मरचा झोंके है यो। बस। हाँ, ठीक है ना? तब इन्हों से एक दिन खियाबा। कह दी कि तबीयत खराब बा। हाँ, ठीक बा। इन्हें से खियाई जो दोबारा ना आई। रुका, आवत है। तू जा, तू कैसे, हम तो सोचत ही तू यहीं से हट जा तू। अरे बप्पा रे, जीव छूटा भाई, ऐसा मेहरारू जी काल भाई हैं। सिखौता ना। हम तोहईं अगला ही दाईं कहे रहे कि हमार बियाह भैया कराए दे दूसर। हम कहे थे, हमें बस सिखावा करा रात में। कितना सिखाई, हमहीं मारत है। इतना तोहार मोबाइल डाल दे, हे डाल दे, हमरो कह दे। यार, हॉस्पिटल दिखा देते ना यार। भैया, तू बेइज्जती करत, हॉस्पिटल दिखा दू, वैसे हवे कि मानत बहुत। अरे, थोड़े मोट बुद्धि के बने यार। हाँ, हमें राजा राजा कहे। ओकर शरीर है, वैसे ओकर बुद्धि है का? हाँ, ई बात सही कहे। लागत न, ऊ मोटाता, बैठे बैठे खाता, हमहीं सबेरे चाय बनाई पियाई थे। दिमागवा वही में दबा जाता। बढ़ा जाता, दबत नाई बा। बढ़ा जाता? हाँ, मोटाता तो दिमगवो बढ़ा जाता, तो ओकरे समझ में नहीं आवत, उतनी जानकारी तो ओकरे हो ही नहीं पावता। तू जौने मन तौने करे लागत है। अरे यार, दिखा दिया, कैसे झेलत यार। अच्छा बा, गई यहीं से उठ के। और बतावा, ठीक से आई है? हाँ भाई, ठीक से आए तो। अरे बाप रे। ले भैया, पूड़ी खा जा। के खाए? खिरिया तो कुकुर लइए। पुड़िये खियाए देत है ना? हाँ, पुड़िये खियाए दे। तू जिन खाया ना। काहे की? कुकुर जुठारे रहा। कुकुर जुठार दे? अरे बाप रे बाप। इन्हें से खियाए दे, तू जिन खाया ना। हाँ। नहीं तो तोहे लगे ना सवाउब हम। ठीक बाटे। हाँ, कुकुर जुठारे खाई नहीं, चुप जा, आखिर फेंकबे करबा। विवेक लाइक खा। अरे ठीक बाटे, रहा जा, दस का। अरे खाए ले, बहुत मेहनत से खाए ले, इतना प्यार से बनाए हइन। नून नहीं रोटी खाए लगाए के भाई। ले तो हो, खाए ले। इतना खाए ले, खाए ले। अरे तो कुछ ऐसे ही। खिरिया ना, कुकुर लइ गया। खाए ले ऐसे। कुछ बा, कैसे हे बच्ची के दे दे, खाए ले। ऐसे खाए ले, ला पकड़ा थरियवा। खाए लो, जौन नून रोटी रहे, खाए चाहे। या तो ला, तू ला यार। नहीं भैया, ठीक बा, हम खाए रहे। भाई, खाए के चार पाँच ठे मस्के ले, ले, खा ले, काके। खाए है हम। भाई, पाँच छह ठे मस्के न। ए, भाई, ले, तू खा लिया। नहीं, नहीं, हम खाए है, ये खाए हन। हम खाए है। हाँ। आज तू खा, मैं हो। हम ना खाब, कुकुर जुठारे रहा। गलती से। काहे बताई दे रे बप्पा। ई का कही रे कुल? ही राजा, गलती से। अब वो सब का हमरे बारे में सोचे। भैया, कुछ ना। कुकुर हमरे छोटकी बहिनिया के नाम है। हाँ। वो खाए रही तोड़ के। भगवान, हमका देखा, कितनी चालाक है ना, कितनी चालाक है ये। या तो ऐसे बताओ, चाहे बहिनिया खाए, कुकुर जुठारे बाटे डायरेक्ट। ओके, ई कुकुर कहत है ना, बुलाए है कुकुरिया, पानी ले आओ, ऐसे। खा दादा, खा। खाए ले रही भाई। खाए दे, जाए दे, मन ना मतलब कुकुर जुठा बोलावत होगा। हाँ। तो हाँ, रानी कितना दिमाग वाली है ना। ऐसे समझ में गोड़वा जिन दबावा, सब का सोची। पेट मन भर गया, पेट भर गया बा। खाए ले, खाए ले, खाए ले, एक बार दिमाग चढ़ गया ना। अच्छा। अरे, खाए ले। खाए बे, पेट भर गया। देखा कितनी चालाक है हम। अरे, ऐसे ही तू हरदम दबावा करे गोड़वा। रोज हमसे दबावत हू, आज हमार दबावत हू चार जने के सामने। हाँ, जौने सब हमार तारीफ करें। हाँ, ठीक बा, हला इहो दबावा। बतावत और कुछ नया कांड करी? नहीं, अब ठीक बाटे, अब इन्हें सब एक छोड़त ही हम। इतना बड़ा बड़ा पपीता धरे है, ले जाई, दे दे। पपीता ले जाबा? कहो विवेक, कहो, हाँ? ले ले, रहे दे। नहीं, का हो पपीता? लाई ले, लाई ले, मोर भैया, लाई ले। जा दे। धरे हो यहीं क्या? काला ले जा। अरे का? ई सीमेंट है, ई बालू वाला है। सीमेंट उठ गया? पपीता। अखिया से दिखाता ही नहीं रहा, तू कहता है मुँह तोप ले। एस कह के कर ना। हे भगवान। अच्छा। मुँह तो तोपे रहा, केउ देखा ही नहीं। एका देख ले तो का घुन लग जाए? घुन ना लग जाए। अरे। और हो? देखाई देता। तू लाइन अइबू तब हम तोहे छोड़ देबे। बगलिया के बड़ा मस्त बहो। ठीक बा, तब हम जात ही, ओही के ले ले। मस्त बात है, ले ले। नाही हो राजा, तू रिसियात है काहे? पपिस्तवा ले जाबा? नाही जा देब हमसे। तोहई बिना पका पका धरे है। नाही, पका पका तू खाऊ जानू, और आदर्श खिया दे। हे, ए घड़ियवा दे दे, मेरे दुल्हवा लगाए दे देता ना। हाँ, हाँ, अरे रुको तो, टूट जाए, अरे टूट जाए घड़ियवा। दे दे, दे दे, दे दे। अरे रहाई दे, तोड़ देबू तो भवानी। अरे बप्पा रे, हे भैया तू सब जा भैया, जा भैया, बाद मिले भाई, फिर मिले भाई। ये दे देतन भी। जा, हे भाई, अरे हाँ। हे भाई, जा भाई, जा भाई। आवा। जा भैया। आदर्श दा, हमार रोटी खा लिया, दा तब। जा भाई। आदर्श भाई, चलत ही जाना। जा भाई, खाती भैया, जा, तू बहुत बिलानो था हो। जा भैया, चलत ही भाई, बहुत सेवा सत्कार कर दिया। अरे भैया, तोहे कितना दाएं समझाई हम, तू मनबे नहीं कर, तू हम तो रिसियाई गई, तू रहे हमरे संगे रह के हटे। जाई तब नैहरे धीरे से का। हाँ, जा तू चली नैहरे। चली जाई ना? हाँ। एक दाईं और कहा। चली नैहरे। जा नैहरे चली जा। तू मनतू ना है कोनो बतिया। आवा, रोवत हऊ। सुनबे नहीं कर, तू इतना समझाए है, गोड़ धैलू, सब धैलू, माने जे बड़ा रहे, तू लड़कवा के ननके गोड़ धैले हऊ। तो का भा, उहा हाँ, तान दू बेचारे गोड़ तरक होए, बोला ना है, मुँह बनवत हम तो सोचे बुढ़वा के मसक दे, टूटा है जाए, दोबारा एक तो बेचारू इतना बुढ़ापा है न, लियाए कोनो कुकुरे के जूठ खियाए देता हूँ, अब बहाना मारत हऊ, कुकुरिया हमरे ननकी बेटिवा के नाम है। चुप रहता। चुप रहता। चल, आवा, चल। बताओ। पानी पीबे? पानी ना है, भौरा पी ले, वहीं पिए पानी।